बिटिया आइ गए बाटे, देख लियो, पहले चाय नाश्ता पी ले, तब बातचीत करियो। ये अम्मा, लड़की तो हमरे मन के बाटे, हमरे मन पसंद के बाटे, एक नंबर के बा। चुप मार के बैठा रहो, ज्यादा बोल ना है। जब तक दान दहेज के बात नाई हुए, तब तक कुछ बोलियो ना, बताए देत हई। पी ले समधिन चहिया, ना ठंडा जात बाटे, ओकरे बाद बातचीत करा जाई। है अम्मा, एकदम अक्का पक्का कइ दे अम्मा रे, फाइनल कइ दे, बड़ी सुंदर बाटे, हमरे लिए एकदम परफेक्ट बाटे ना अम्मा। है अम्मा, झिक झिक बाजी ना करे, दान दहेज कमे मिली ना, लेकिन सदिया करवाए दे अम्मा, ई लड़किया से बहुत खूबसूरत आटे, एकदम एकदम हमार एकर जोड़ी फर्स्ट क्लास बाटे ना अम्मा। हाँ, रह जा, ज्यादा छरछराए ना, अबहिन बातचीत करे ना, ऐसे कैसे फाइनल कर लिया? अच्छा ठीक बा अम्मा, तब बातचीत कइ ले। अच्छा ये भैया, तनी पूछ ले, केतनी पढ़े ओढ़े बाटे, ढंग सहूर बा, खाना वाना बनावे के काव काव जाने ली, काव काव नाई, और तनी ब्यूटी पार्लर वाला सीखे बाटे, सिलाई उलाई की नाई? हाँ, ब्यूटी पार्लर वाला नाई सीखे रही तो हमार मेकअप कैसे करी है? और सिलाई जनबे करते केतना महंग बाटे, कुछ सिए रही, गुन रही तो कम चार पैसा बची तो ठीके रही, मेर मेर के डिजाइन ब्लाउज सी के घरे पहिनब। ये समधी जी, एकर टेंशन तू ना लियो, हम अपने बिटिया के कुल गुण ढंग सिखाए दे। हाँ, लिंटल ले पढ़ाए दे है, सिलाई, कढ़ाई, ब्यूटी पार्लर, सब कुछ सिखाए दे। खाना मेर मेर के बनावे के अपने बिटिया, कौनो कौनो कमी नाई बाटे हमरे बिटिया में। सुंदरता बा, गुणवत्ता भी बा। यह देखा, जवन सूट पहिने है, अपने सिए हैं, और अपन ब्लाउज हम केहू दूसरे के सिए ना देत, हमार बिटिया सिए ली। और समधिन, घर के जितना काम बाटे, सब हमार बिटिया करे जानत है, चाहे जवन ऐसे काम कराए लिया, चाहे जैसे, चाहे सिलाई करवाए ला, चाहे ब्यूटी पार्लर करवाए ला, चाहे खाना बनवाए ला, चाहे गोबर पथवाए ला, चाहे झाड़ू पोछा करवाए ला, घर के कुल काम करत हमार बिटिया। तनी पूछ ले माई, कायदे से पढ़ी लिखे बाटे कि ना, इनके माई काइन का बोली, हम समझे ही नाहीं पाएन। ए भैया, बियाहवा तोहरे संगरे होए बाटे, रही तोहरे संगरे, तो तुही नाहीं पूछ लेता ढंग से। हाँ, सही कहा तू समधिन जी, रहे के बा संगरिया तो तुही पूछ ले दामाद जी। अच्छा, ई बताओ, केतना पढ़े हयू? हम बीएड करे हई, हमार अम्मा इतनी पढ़ी लिखी नाई है ना, यही नाते बता नाई पाई है ढंग से। ए अम्मा, ई बीएड करे बाटे, अगर टेट वाली परीक्षा निकाल ले ना, तो एकर सरकारी नौकरी पक्का है। हाँ, पूरा भैया? हाँ अम्मा, सही कहत हई। अच्छा, ई बताओ, तोहरे के भाई बहिन हयो? चार ठी बहिन है, दू ठी भाई है। ये अम्मा, ससुररिया बहुत तगड़ी लागत बाटे, जबर लागत बाटे। दुई भाई है ना, चार बहिन है, तगड़े मिली दान दहेज। हाँ, हाँ भैया, सही कहत है। अरे ये भैया, ये दहेज में भैंसियो दियब हम। देखत है अम्मा, ये भैंसियो दी हैं। अच्छा, ये बताओ, लड़की के गाना वाना गावे आवेला कि नाई? काहे से हमरे वहाँ के रिवाज बाटे ना, जब पतोह जाली तो गांव भर के मेहरारू बटोर के पतोहन से गाना सुनेली। हाँ, तब नेक वोक दियली, तो कम से कम पतोह तब अच्छी चाहे गाना गाए वाली। नाई, नाई समधिन जी, हमरे बिटिया कुल गुण ढंग है। हाँ, हमार बिटिया एक से एक गाना जाने ली। हई लड़कवा तो हमें टुकुर टुकुर ताकते बाटे। चलो कौनो बात ना भाई, हमें टुकुर टुकुर ताके, हम ओका ताकी। तनिक तू हमें ताका, तनिक हम तुहें ताकी। अच्छा, ई बताओ, कपड़ा में का का सी ले जालू जेंट्स में और लेडीज में? पहले लेडीज के बतावत है, ठीक है? हुक्कहवा ब्लाउज, जो ना हुक्का लगाए जब कुचुर कुचुर गड़ी, आ चोली कट्टवा ब्लाउज, बेल्टहवा ब्लाउज, बेल्टियावा ब्लाउज, डिजाइनरवा ब्लाउज, आ पेटीकोट में चार प्रकार के पेटीकोट जानी था, दुई कल्ली, छह कल्ली, चार कल्ली, एक कल्ली वाला। और जेंट्स में का सिल ले जात हूँ? पहले लेडीज के बतावत है, लेडीज के सुन लो, ठीक बाटे? बीच में टर टर ना बोला। जालीदार सूट से ले जाए तो प्लेन सूट सी ले जाए तो डिजाइनर सूट सी ले जाए, ऐसन सूट सी थे कि आगे पीछे कुल देह दिखाए। अब जेंट्स में बताए, जेंट्स में बेल्टहवा कच्छा सी ले जाए तो मियानीदार कच्छा सी ले जाए तो डोरीदार कच्छा सी ले जाए तो लास्टिकदार कच्छा सी ले जाए थे। अब बड़कन कच्छा सी ले जाए थे, छोटवरकन कच्छा सी ले जाए थे, कुल चीज सी ले जाए थे जेंट्स में। गानो गा के बताई दे, कवन गाना गा ले जाती हूँ? नैहर में या गोरी कुछ कइले रहू कि ना, कौनो यार से प्यार के मोहर मरवइले रहू कि ना, पियवा के कसम साचे बोला तनी, हम कुआरे में गलती तो कइले बानी, हो बाकी एक बेरी, हो बाकी एक बेरी गंगा नहइले बानी, हो बाकी एक बेरी गंगा नहइले बानी। अच्छा, ई बताओ समधिन जी कि इनके पापा के का विचार बाटे शादिया में दान दहेज देवे का, का का दी हैं? अरे का बताए समधिन जी, यही सरकारी नौकरी के चक्कर में इनके पापा बेरोजगार रह गए। अब हमरे सबके यही विचार बाटे कि एक ठी साइकिल दे दी हैं और दू ठी डग दे दी हैं और 20,000 के सिकड़ी ले दी हैं और यह जोन नेट बेड सिंगारदानी है कुल रही, इतने दे पाइब हम। तो समधिन, हमरे औरो बिटिया हैं, अबहिन जितना अन्ने देब, उतना औरो सबके देवे के पड़ी। तो मने इतने तोहरे देवे के जोर बाटे हैं, ऐसे ज्यादा ना दे पाइबू। अब जनती हो समधिन जी, इतना महंगाई बाटे, जितना हमरे जोर बाटे, उतने तो हाँकब। जब बहिनी तोहरे सबके इतना दिमाग नाहीं जोर बाटे तो रिश्ता कैंसिल बाटे। अरे अम्मा, ई काहे रिश्तवा कैंसिल करत है, आय? चुपाई मार के बैठे रहत है, जरूर लेनी न देनी बियाह कर दी अपने बेटवा का है। बहुत ही हमरे बेटवा के बियाह हुए, ठीक बाटे, ऐसे अच्छी अच्छी दान दहेज वाली। मने हमार इतना बेटवा सुंदर मुंदर है और दान दहेज कुछ नाहीं, हम बियाह कइके का करब? चला एक जगह और रिश्ता के बात कइके आई हूँ, चला देख ले हो सके वहाँ अच्छा दान दहेज मिले तगड़ा। अरे अम्मा, हमें ई लड़किया बहुत अच्छी लागत रहे, हमें बहुत पसंद बाटे अम्मा रे। हम इस बियाह करब, हाँ, नाहीं तो हम ना बियाह करब अम्मा रे। बड़ी हैंडसम याटे, बड़ी खूबसूरत याटे, बड़ी ब्यूटीफुल बाटे अम्मा, हमार दिल ही पाए के बाटे। अरे समधिन जी, काहे बियाह उसट कइ देते हैं? ये हमारी बिटिया टेटा वाला परीक्षा पास कइ ली ना, वैसे सरकारी नौकरी पाए जाई, पैसा कमा कमाए तुम्हें दी रोज। बहिनी, हम बहुत देखे, ठीक बाटे, इनके बड़की बाटे, हाँ, हमें बचाव ना, हम जाती और लड़की देखे दूसरे जगह ही। बड़की जीजी हो, लड़किया तो सुंदर बाटे और दान दहेज कम ले, लेकिन लड़किया अच्छी दिखे के चाही जीजी हो। सब दिया दुनिया देखी कि इनके पतोहिया कैसे बाटे, इनके मेहरुआ कैसे बाटे जीजी हो। दान दहेज कम रहे, लेकिन लड़की सुंदर रहे के चाही ना जीजी। कइ ले बियाह, उसट ना करो। कहा थे घुघटा रहे, हम भूजब बियाह करब, हाँ, भूजब बियाह करब, इतना नीक बेटवा हमार सुंदर मुंदर के, हाँ, भूजब बियाह करब। अरे बियाह एक बार बार होला, बार बार बियाह नाहीं होता, ठीक बाटे घुघटा रहे। आहे लड़की देखा, अब यह जो कहत बा कि ही तुमसे झगड़ा कइली और मतलब दूसर बात करे चाहे, ये सब दान दहेज के तो ये उल्टा बात करत हैं।